हम सब उधार ना लेता हो। हाँ, हम सब नगद दी दवाई। हाँ। पैसा नहीं। हाँ, का ताई? डॉक्टर। हाँ। ले। ला जा। हाँ, ये दवाई, ये का तो? अच्छा, ये नया आए हैं का? कि अंदरवा रहन, ना देखान नौ दिना। डॉक्टर, हाँ। अपने हियाँ क दवइया जानी परखी है, पता ना सूट करे कि ना सूट करे, ई मारा हियाँ क ना दवइया लेत ही हम। अच्छा, ई बतावा। हाँ। जब ये सब कुछ, ये जब बोल बोल के जरवा जा, कमाई चला के यही दवाई आई, बोल बोल के जरवा जा, गरम के मरई लूटा था। ना, नाही डॉक्टर साहब, नाही। सुना। डॉक्टर साहब, मरीज ना लिखा था, को का बात क्या है? ये और एक दवाई दे दे, तनी गलत। गलत दे दे, हाँ? जिंदा है कि मर गया? नहीं, जिंदा है, वो करीबन हमका हेरत है 3 दिन से। 3 दिन से? हाँ, हेरत है, ये जान ले कि उनके घर का आदमी जितना सब हेरत है, लड़का, डॉक्टर? बच्चा, मेहरारू सब हेरत है। तो डॉक्टर, अपन दुकान ही तो हमका लागत है 9 2 11 हो जाए, एक बार गा लगे कहीं से। हाँ, तो जैसे हो। हाँ। तुरंत काला कर ले, कहीं ना जाने कि बस हमरे साथ यार, तुरंत मरीज बन जाए, तुरंत काला कर लिया, ताकि वो बिगाड़ जाए ना। हाँ। तुरंत जैसे ठीक कर, तुरंत ठीक हो गया, बात खत्म हो गया है। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। ठीक है, ठीक है। का तई? हाँ। ओ, जा देखा जोर, जोर लारे नाई की दवाई है। हाँ, हाँ। एक कतरा दिखात रही। हाँ। जा निकाल लो। हाँ, जा लेके आवा। हाँ। लेके आओ डॉक्टर साहब। हाँ, हाँ, लेके आवा। ये जान ले बोहनी ना बट्टा बाया जौन आटे। का चाही? का चाही? हाँ। ये का करे आवा जात? अरे मतलब का ते का तकलीफ आय? अच्छा। हाँ। तकलीफ ज्यादा कुछ ना बा। हाँ। थोड़ा मैं हाथ वाथ बहुत तगड़ा पिराता है। अच्छा। का तही? का पाए रे? तो हाथ हियाँ पिराता कि खाए से मतलब बा? नहीं, मतलब का खाए रे आज? ज्यादा कुछ ना खाए रे, सब्जी, चावल, रोटी। अच्छा। हाँ। सब्जी चावल, अच्छा ठीक है। सुने, एक चीज बता दी, हाँ, जौन चीज कहवा करा, हाँ। एक दही कपड़े सोच लेवा करा, गरम का ठंडा? गरम गरम तो ज्यादा ठीक लागत है। तबे तोरे पे ज्यादा पानी लागत है, फिर तोरे दांते में। अब पानी लागत। हाँ, आप जानते हैं। रुक जा। मुंह ना पचा था? नहीं, मतलब पानी लागत है ना, ओकर देखत है, रुक जा। हाँ, हाँ, का तही? हाँ। ले। ला जा। हाँ, ये दवाई, ये का तो रहे। का तही? इनका हाथ गोड़ दर्द करता है, इनका का तही कि एक काम करा। मिर्च भी हमका? हमारा का मतलब यह कि जोर कुछ आए, साफ साफ बताओ पहले, कहाँ कहाँ दर्द आए? कुल पिराता बा। कुल पिराता है। एक काम करो डॉक्टर साहब, इनका कमरा में लाइए, कचर दी क्या कहता तो। मींज देंगे ठीक से। हाँ, मसाज करत है। हाँ, तो मसाज के लेकिन पैसा ज्यादा है। लेकिन ये दो जो हुई गया था, देखता है ना, जैसा लग गया ये। हाँ, हाँ, ये आता है। ये आता है। आज सुना, ये दवाई रहे। बताओ, समझाओ एक बार लेके हमका। तो ये बताओ तू ना, एका कैसे तो पर लेके आइयो बताओ। ऐसे ले ले। नहीं। हाँ। इतना ही। एका पहले ढक्कन खोलबे। हाँ। हाँ, पहले ढक्कन खोल्या। हाँ। ओकरे बाद एका अड़ोरिया। हाँ। मतलब एका 2 चम्मच अड़ोरिया। और का? चम्मच एक ही रहे, हाँ? चम्मच एक ही रहे, लेकिन 2 चम्मच पिए का तो का। तो चम्मच एक ही रहे, तो कैसे 2 चम्मच पीबे? अड़ोर के? हाँ, वो है। अड़ोर के। अड़ोर के का पिया, 2 चम्मच पी लिया, हाँ? ओकरे बाद में फिर देखा भूख लागत कि ना लागत, फिर लागे भूख कि ना लागे। हमको का पता? लागे ना? लागे, लागे। हाँ, कौन लागे। दवाई है कि ये दुकान हो गई है? तो इनसे पूछा था। ना, वो कंपाउंडर। ओकरे बाद लागे सुना पहले, हाँ। हम बताओ दे देगा। एका जब शरीर में तू मसाज करेगा। सुना, सुना, पहले काम करा, इनका चेक कर, पहले बताइए, ढंग से हाँ, चेक करा। करवे करो। हाँ, ढंग से इनका चेक। सांस ले, सांस ले, तेज खींचा, रोक दे, सांस रोक रहा। चेक करा, और तेज खींचा। तो गलवा थोड़ी ना खींचा। पूरी शरीर दर्द है ना? हाँ। चेक करे देगा डॉक्टर, हमारे तू है, पहले बतावा। डॉक्टर ये हैं? हाँ। तू फिर का इहाँ बैठा, तू जाओ वहाँ बैठा। अरे डॉक्टर, तुम लोग कंपाउंडर ही हम। जब चेक करब, पूरी शरीर चेक करब ना, तो सब चीज पिराता है। तो ई दवाई जौन दीन जाती है, ये ला दिन भर चार पाँच फेरी खा। ओकरे बाद जैसे डॉक्टर बताए हैं, 2 चम्मच, डॉक्टर। हाँ। उनका ये दे दे, भूख लगे वाली दवाई क्या? हाँ, दे दे ना, फिर का दे दे भाई, हाँ, भूख लागे वाली। ना, एक आला ना पहले। अबे तक तो एक खात रहा। नहीं, मसाज करे के है। हाँ। एक चम्मच से पिए के है। लेका, दोनों एक ला, आ खा पिए एक बढ़िया से। वादा करते ही, ई शरीर अगर दुगना तिगना ना हो जाए, एक हफ्ता फिर मिले आपसे। हाँ, ये जान देखा, दवाई देखा, दे दे, ये जान ले, हाँ। हो सकता है, जैसे कर लौट के नहीं आए दोबारा। हाँ, सुना। हाँ। अब नहीं, ये जान ले कि जे दवाई लाई कहाँ गए फिर लौट के ना आए? मतलब ठीक हो, ठीक हो, का कराएंगे? हाँ, बात आई। जोड़ दन के डॉक्टर साहब। हाँ, रुक जा। कितना है? 340। 690। 690। 690 भया है, 680 दे दे। ला। ब्याज होना पहले तो ठीक हो जाए, तो लेके आप। ई सब्जी के दुकान ना बाटे कि एका लेके जाबे तब ठीक हो जाबे, तब लेके आउबे। आय, दवाई पैसा होए तो बतावा, नहीं तो उधारी बंद आई है। जितना दिन ये, जब तो यहाँ लेके कमरा पर रहत है, कम से कम ये बाजारी वाले का, कम से कम कितना तो नहीं तो 2 लाख होए उधार का। और का? उधार अब बंद होई दवाई, जान हाँ। काहे बंद होई? ऐसे का उधार दवाई हमका दे देना कि किस्त पे? हमका तो ई गाड़ी मोटर होई गई, जौन किस्त पे तोका दे दे, डॉक्टर। अच्छा सुना, तू दवाई न ले पावे, इनका दवाई वही रहा। यानी एक काम करा, एक दवाई रख जा। जा पैसा लेके पेट की दवाई बता देते हैं। सवेरे 5 बजे उठ गया, हाँ। 4-5 किलोमीटर राउंड मारा। ओकरे बाद खाना पीना छोड़ दे एकदम। काहे जी? देह जौन पिया के पियाबे न करे भाई, कौनो चीज अगर खाबे पीबे तो खून बने, और खून में जौन अटे दुनिया के ओमन रोग उत्पन्न हुई है। आ खाबे पीबे ना, तो मजे, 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 छुहारा की तरह अंगूर जैसे हरियर रहत है। छुहारा जौन अटे एकदम छुहारा की तरह हो गया, एकदम झुराई गया। तो ना कुछ पिराए का, ना कुछ हो, आराम कर, सारी जिंदगी बैठा, आराम कर, खटकी पकड़ लेबे एकदम। जा, उधारी बंद है, जानता, पैसा जा लेके होता है दवाई ले भाई। जानता हमका ढेर कर्जा दे का, कहो, दवाई उधार मंगाई दवाई है। इधर दवाई जानता, फ्री ना है। हाँ। चला ठीक है, जा। चला। हम तो सोचे फ्री का बा। ना। नहीं, नहीं, जा, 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 जा। कमरा के भाड़ा, एसी के भाड़ा देखा था कितना महंगा हो गया बिजली के बिल। चला, जा। जब पैसा हो गया, जा उठा। तो ऐसे भगा देबे? अरे यार, भगा नहीं दे, दूसरे पे में पेशेंट आवा, मतलब कि तू बताओ तो। हटा, हटा। हटा। जा, जा। जा, पैसा लेके आया, हाँ? पैसा लेके आया, जा। साइकिल ले जाई? ना। गनवा सुनो भी ना। गाना, ये थोड़ी है तो थोड़ी यार दे दे। चल निकल। हाँ, निकाल, निकाल। चल, चल। कि गार्ड बोलवाई? हैं? गार्ड बोलवाओ, चमड़ा ही चुबा देबी हो, जान लिया पहले। पता नहीं कहाँ, कहाँ चलावत है, जौन ते खाला घर समझे है। दोबारा दिखा दी गाना, तोर बहा दे, वो जनता ना तू हमका। कहो। डॉक्टर। बोनी तो ना है वो। बोनी ना है। डॉक्टर। मेरा बहुत ही है। मेरा बहुत ही है। का बात नहीं। मेहरारू आती आवत के दिखावे। अच्छा, हाँ, हाँ, सुना, सुना। सुना, एकदम बढ़िया से जानता है, हाँ। कम से कम मारे का 5-6 हजार के दवाई, एक का जने होता है, एक का जने खत्म। पूरा खा ले। हाँ, ठीक है, चल, ठीक है। हाँ, जैसे बताई, हीरा चौक कमी होए। तुरंत हम काला करबे। हाँ, ये जान ले, बस। ठीक, ठीक, और कुछ नहीं। एक बढ़िया से मेंटेन, हाँ। हाँ। डॉक्टर, हमका लगता है कैमरा चेंज कर दिल जा, हिमा मर गया ना होता का? डॉक्टर? हाँ, हाँ, हाँ। अरे कुछ कहा था। का? कमरवा चेंज कर दिया, हिमा मर गया ना, मर गया कमावत है का? हाँ, वो ओकर ढेर ऊपर गया था ना। हाँ, ये जान ला, नहीं तो अब बेकार रहे ना, वो ना, ये जान ला कि हमका तो वो जानता चाय नहीं पिए पावत रहे। जब से कमरा आई गया, 3 दिन बाद चेंज करे ना, ये जान ला तब से यार ग्राहक ना चलता। एकदम शांत मारे बैठा बस। कहाँ तक भगिहैं, इनका हम हेर के रहबै। का जनी कौन दवाई दे हैं, यहाँ हम हरियरा जहाँ झुराई जात है, का जनी कौन दवाई दे हैं। और हमरे भूख ना लागत रहे, औरो नहीं लागत है भूख। इनका हम हेर के रहब, कहाँ कहाँ भगिहैं ये। कहाँ कहाँ ये भगिहैं, इनका हम हेर के रहबै। हमरे भइयो हेरत हैं, बाबू हेरत हैं, लेकिन मिलत ना है। ए भइया, जौन डॉक्टर गलियो में बैठत रहने, वो कहाँ बाटेन, जानत है? 2-3 दिन पहले तो आए, तो यहाँ कमरा में बाटेन। अच्छा, हियाँ रहा लगिन का? देखा केतना मुँह चोर बाटे, आज एका हेर के रहबै हम। हियाँ आए लुका के बैठा चोरा चोराए। का बा? का बात किया है, बताओ। चला मेरे बताई, चला, चल मनई सामने बतलावे। अच्छा, वो का बा, तो तबीयत खराब है का? तू तनी कम बोला, चला पहले बाहर। बतिया का बा, बताओ भाई। बतिया चला बाहर बतावा, तैयार, चला बाहर निकला, चार मनई सामने बात हुई। आवा। आवा। यहाँ चोरा चोरा मुँह बैठा हाँ। ताई। बतावा, का बात यह बतावा? ई बतावा, हाँ। हियाँ आया मुँह चोरा के बैठा खोल के दुकान। अब का बाबा, कौन चीज तू बताओ, का तकलीफ बा? दवाई दी तुरंत भाई। ई बतावा, हमका दवाइया दे रहे आ, घाव सुखाए बिना कि हमें इनका सुखाई, हमें सुखाई है दवाइया खाए से। काम दवाई दे रहे, कहाँ? अबे तो हमका 3 दिन बाई है। जौन हुआ दुकानिया खोल के बैठा रहा है। अब हुआ वाला, हुआ बात, हुआ उधार, हाँ, हम सबे ना दे रहे। हम उधार लेबे ना करते। हम सबे दूसरा डॉक्टर है, हम दूसरा रही। देखा तो सकल, ये दूसरे डॉक्टर है। हम सब उधार ना लेता हो। हाँ, हम सबे नगद दी दवाई। हाँ। पहचानते ना है, काम कसा लागत है। केकर घरे कहू तू? हम सोनू दादा के पतोह हई। अब पहचाने हैं तो जरूर पहचाने होइहैं। डॉक्टर? हाँ। के है नहीं? बतावा के ही? का तई? हाँ। जौन ओकर दवाई दे रहे हैं, हाँ। बताए ना रहे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो हियाँ जौन अटे कौनो दिक्कत ना है ना? ए, हमका दवाई दे रहे ने, हमरे गोड़े में घाव भरान है, ठीक है? हमका दे दे दवाई, ये सुखाई जे तो दई दे, हम ही सुखाई के। हाँ? अरे, का बा? का बा? का बा? का बा? का बा? का बा? रुक जा, रुक जा, रुक जा, तुका तुरंत दवाई देते हैं। ले, का भाप ले, भाप ले, भाप ले तुरंत ले। बस, बस, हाँ। देख ले, तुरंत दवाई दे, तुरंत ठीक हो जाते मरीज, मरीज। इनके खिया दवा जिन लेवा करा। ए, मार डई है। हाँ। दवाई तो बहुत अच्छी, ध्यान आए भाई, तो पूरी इंजॉय हम। ये जान ले कि अब ये हम अच्छा भी सब खराब कर दिए। एक दाई दवाई दे दीजिए का ना, तुरंत ठीक हो जाते सब। वैसे जानती है, हाँ, तू चाहे जे हो, लेकिन डॉक्टर बहुत बढ़िया है, दवाई दे देन। हमें नहीं किया दवाई कराई, जब कराई थे। हाँ भाई, ये बहुत अच्छा डॉक्टर है, जिन्हें निकात रहो, ओका एकदम नीक कह देते हैं, जान ले। अच्छा, ये कहते हैं, अरे जे नीक रहा, वो बेकार कह देती हैं। ये तो बताओ, तोरे बाबू रे का हाल है? बाबू, अरे, तू इनके सब हेरे निकला हूँ। हमरे भैया निकला, हमरे बाबू निकला हूँ। काहे बिना? काहे बिना? इनके सहुरवा से और काहे बिना? कहो, मतलब, अच्छा डॉक्टर है, बीमार उमार है का? हम ही रहे, देखत ना है कैसे होई गई ही, टिटहिरी है, इनके दवाई खाई के। मुझे एक चीज कही, खाए पिए जाता है कि दहिया बनाई लिया। हाँ भाई। मजाक ना करते। हमसे इतना का भाई? देखा, ये जो होना था, जो बीमार हो तो ओके इलाज होते ना कि बीमारी के इलाज है ना, आके खाओ। हाँ, तू के है? अरे हम वही ए, मरीज है। रायचंद पूर्वक तो ही यार है, मरीज, दवाई में। मरीज है। मरीज है, मरीज। झूठ तो ना बोलता? ना, ना है, हम काहे झूठ कैसे देखत इनके साइड बहुत लेता। ना, ये हमको नहीं। कौन रहा ये बात? ऐसा डॉक्टर है ना, जवानी से जौन अटे, ये जब जवान रहेन हैं, इनके खिए से हमरे घरे वाले पूरा जान ला, लमसम 25-30 साल से दवाई खात हैं, तो हम आ रहे हैं। दवाई चलती है, लंबे समय से हमारी दवाई चलती है, जान ला। अच्छा, ये नहीं हमको ठीक करे है। अब कहा अच्छा। खाना कम कर दिया का, तबे थोड़ा दिक्कत होता है। तनिक कम बोला, ठीक है कि नहीं? कहा दवाई खाए के हम झुराई के बाटे। अब बात ये ठीक है, अब वैसे एक चीज है, तोको बताए थे, सेब, संतरा, अंगूर मंगवा ले, हाँ, और बस। छुआरा, मुनक्का। हम कितना खाई सेब, संतरा, अंगूर? कोनो लागत ना है ना। जब दवाई देख हमका एकदम झुरवा दिए, का करब, कहाँ जाए? भाई देखा, अब हम कह रहे भाई घाव है, हम कह रहे कहीं जल्दी सुखा या भाई दे, अब रच के बाद। जल्दी देर सुखावे ना, वहीं सुखाइए। अब वो बात ये ठीक है। डॉक्टर कौनो दवाई दे तो ना, जैसे निकाल जाए। हमका ना चाहिए, हाथ जोड़ते हैं, इनसे दवाई हमका ना चाहिए। वो दवाई ले यार, देख ले। वो दवाई ये जौन तोको कह रहे, दे दे रहा गलत। अच्छा भाई, जौन कुछ हो फिर भाई देखा, अब वो भाई दूसर दवाई दे दिया है। दूसर ना दवाई दे दिया। चाहिए, ना तब की मरी जावे। अब भाई, अब का करें? भगवान के प्यारी हो जाए अब की हम, ता दवाई खाई के। चला ठीक है। वैसे डॉक्टर देखम ठीक ठाक है, कौनो दिक्कत ना है, मैं तोको बताए थे। ऊपर से देखम सब नीक रहा थी। अंदरवा के हिल के देखत बा। डॉक्टर, हमका और दवाई दे दे, हम जाए। हाँ, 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 आवा। हाँ, दवाई हमका सूट करे, हलाई ले, हम तो कहा था। हमार पैसा लौटा दे। दवाई वाला। एन पैसा, दवाई के पैसा इतना हाई फाई ली है, जिन पूछा। वो, ये नहीं दवाई ये दे रहे हैं, दवाई तू ही तो दे रहा है। दवा। ये कंपाउंडर। ओहो, मतलब दोनों जने मिला है? हाँ। नहीं, हम मिला ना है ना। एन तो ना, अच्छा है, नया आए हैं का? कि अंदरवा रहन, ना देखान ओ दिना, जब दवाइया देत रहे हमका तो। ए नहीं, दवाई दे, तोका कहीं दवाई ठीक है। हाँ, हम कहाँ दवाई दे, बताओ ता तू? हाँ, हम के ही, हम तो मरीज ही। अरे, हैं? कंपाउंडर है। झूठ ना बोला, हमका पता चल गई बाटे, के है तू? का हो डॉक्टर, ई तरह करबे हो? हैं? तब तोहरे के हम दवाई ना लीत। हैं? रुक जा, रुक जा भाई, हम देखा जे जे दवाई ले ना, सबका मना के गया, पास दुकान बंद कराऊ, तू देखा भाई। ले, ले। सब तोरे जाति होता है, तोरे जाति। हमारे जाति का होता है डॉक्टर? तू ही जौन अटे अंट बंट दवाई दे, जौन कहा देहे तो का करी हम? जोर कहे रहे, वो ओका बताए रहे कि ना, वो खराब या ओका जेन दे यार, वो दे दिया था। तू ही तो कहा चल जाए, चल जाए, कहा था कि एक डेट आप गुजर गए है, लेकिन तू कहा था दे दे, चल जाए, अबे एक महीना तो एक्सपायरी डेट भया है, दे दे, मतलब होगा। अब हम तोरे खिया रहब ना, सीधी बात यह है। देखा, अब हम अधर में छोड़ के कहाँ जावे तू ना, हम देखा बताओ दी, नहीं। पैसा दी कौनो ना, ना। नहीं, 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 हम कहाँ पैसा हमका ना चाहिए। हाँ? फंसा दे बच्चा रख के जेल रखाए, हैं? अरे, अब वो जौन आटे कि तू ना बढ़ा दे 500। 500 काम ना चल पाए। हाँ। अगर 2000 बढ़ावा तो बताओ, रुकी ना, हम निकली ही से। तो कहाँ कमाइए होती है जौन आटे? तो नहीं होती है तो हम का करी, पहले ही बताओ, तू का करे हमका, तू अपना जो है ना फंसा, हम फंसावा चाहता है। दुइ पैसा का कमाता ही जौन अटे, सोचता कि चक्की पेसी जेल में। चला ठीक आटे, अब का बताई, काती चला कमरा चेंज कर दीजिए। अरे कहाँ भाग के जाबे इतना दिन, हैं? अबे चेंज करा कई दिन भा? तीन। यहू चेंज कर देबे? का कहीं जाए जानते हैं यार। ना निकल लेवा जा, चला बुक तो बुक उठोरा। हाँ। निकल लेवा जा दूसरी साइड, जौने साइड जानता हमको तो पहचाने वाला क्यों ना रहा। तू ना जाता, चला जाए। आवा चला जाए, अंते कोला जाए ना। चला बटोरा। वो दूसरा चीज बता। आवा। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, उदी कलाकार भैया, आप लोग के भैया अपने चैनल भैया बहुत बहुत भैया स्वागत करता ही। अब भैया जौन भी वीडियो बना है कि भैया सबके लिए एक संदेश है, हैं? दवाई भैया जे को भी हुआ, डॉक्टर भैया बढ़िया से दवाई द्या, जांच परख के द्या, अरे जैसे हमारा हाल भरे वैसे हाल होए। भाई जानता का होए? कमरे चेंज करत बीते भैया। हाँ, हाँ, यो जान ले। आज या कल हुआ। हाँ। ऐसी बढ़िया है भैया, आप सब दवाई अच्छी दे। हाँ। एक्सपायरी डेट देख के दे, ताकि हम ही सबका भागी न पड़े। हाँ, अब भैया देखा, ऐसे हमरे सबके साथे बा है, बिना ऐसे भैया वीडियो बनाए ही। अब बाकी आप लोग बिल्कुल वीडियो भैया दिल पे न लिए और आनंद ले, कुछ कह दो। अरे अब का रहिया है यार, ए भैया वीडियो देखा करा ना। हाँ। तो यार नात बात किया अपने सबके शेयर कइ दिया करा करा। अरे मारा एकदम गर्दा मचाए दे यार। जैसे सबके प्यार दुलार देता है ना, वैसे दे एक से बढ़कर एक बढ़िया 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 कॉमेडी दीन जे जानता भैया। हाँ। अब कुछ रह ना गया हो। हाँ, ये दूर ये। अच्छा, इनके पास समय ना चली। हैं? हैं? भैया, हाँ, जय हिंद।